तो नमस्कार, ऐसा ही मौका पर हम लैंड करी था यही पीडी बंधा बांध, पीडी बंधा है ये। हाँ। ये दुर्जनपुर से करनैलगंज के जोड़ है ये बंधा, के बहुत लंबा बांध है। बहुत। तो ये जब से बंधा बना है भैया, हाँ, तब से हाँ आराम तो बहुत है, लेकिन जौन जौन गाड़ी ई विधायक जी के दिया ना है हमरे तरबगंज विधानसभा क्षेत्र 299, आदरणीय श्री प्रेम नारायण पांडे जी के सौजन्य से ई बंधा जौन है, ई एकदम पूरा ऊभा है। अब यहका टोक्यो और स्विट्जरलैंड ये बनने जा रहा है हमारा क्षेत्र, ये तरबगंज विधानसभा क्षेत्र। तो विधायक जी से हमारा एक निवेदन है, हाथ जोड़ो। हाँ जी, जी। विधायक जी से हमारा निवेदन है कि यह बंधवा पर हमरे स्पीड ब्रेकर चाही। हाँ, चार पाँच ठो। यहका बनवाए दीन जाए ना, ई गड़िया 80 और 100। अब हमार तो घरा यही रोडवा किनरवा है भैया, ऐसे जब डम्फरवे, बोलेरो, मोटरसाइकिल। 180 वहाँ से आवत है तो 180 यहाँ से, तो डबल हो जाता। बस वही भिड़ जात है। हाँ। और पीस जात है आरी बगल वाले। आरी बगल वाले। लड़त है सामने से, पीस जात है बगल वाले, तो ब्रेकर हमार माननीय विधायक जी से निवेदन है हाँ, चार पाँच कि भैया का बनवाया जाए, बाकी 2027 में ई पूरा तरबगंज के विधानसभा क्षेत्र सब अबकी फिर पांडे जी के साथ है। हाँ। हाँ? तो ऐसा ऐसा सब काम किहाँ है पांडे जी, सब रास्ता बन गए, बिजली है, सब पूरी व्यवस्थाएं। एक घर अगर है तो माननीय विधायक जी का ई आदेश है कि हुआँ बिजली पहुँचे चाहिए। हम देखा है कि अरे गाँव नाव तो है, का बता दिया, घर देखा बहुत दूर रहा। पांडे जी विधायक जब से भे तो यक्को घर भैया अंधेरे में नाई है। बिजली का व्यवस्था है, सड़क एक से एक पूरे विधानसभा क्षेत्र में। यही सब समस्याएं हैं, ब्रेकर बनना चाहिए हमारे बंधे पर, क्योंकि हम लोग बहुत परेशान हो जाते हैं, मायूस हो जाते हैं। बाकी पूरी जनता आपके साथ है। जय श्री